बुलावा हो, आज बड़ा लेट होइ गया बा। चलो भैया, हे आवा, आपन समस्या बतावा। सब आइ गए हैं? यार। हाँ, आइ गए हैं देखें सब। प्रधान जी। बताओ, का समस्या है? समस्या बहुत, देखें, लिखे है सब। जा, ठीक है, काम होइ जाए, जा जा। काम होइ जाए, जाना। बजट आया, होइ जाए काम, पकड़ा। बुलावा, अगला नंबर बुलावा। चल भैया, हे आवा हो। आवा। प्रधान जी, ले देखें। अरे। का बा प्रधान जी? अरे उठा यार, तोरे से अभी तो कुछ ना लगा, इतना कमाई ना आए बे। आए गुत्ता पे रखा बा। यार अड्डा बैठे देहा, वोट खरीद ले का? नहीं, नहीं, सही है। तो? आए तो वोटवा तो भाई और देबे, घर वाला सब। अरे देबा त का, एक वोटे में शादी बियाह हो जाए, लड़के बच्चन तो वोटवा तोहरे तुहिन दिया जाए। एक वोट दे दे, अपने लेवल समझ ले, वहीं भूमि बैठे करा है कि नहीं, तो खड़ा रहा करा। ठीक है। बतावा। ठीक है। अब बताओ का बात है? का बात है, उहे कहे रहे ना, बोरिंगवा करावे नलकवा के। हाँ। सरकारी वाले कहत रहे, वो कहत हैं 6 नंबर ये हो तो अरे सो का जाए। नहीं, हो जाए, बजट आए, हो जाए, बजट ना नेबे, बजट पकड़ा हो, और का रखा। नालिए वालिए थोड़ा सही करावे के रहा है। अरे सब हो जाए भैया, सब बाबू। लिखे है एमे ना? हाँ। लिखे ही। लिखे है ना? हाँ, बस ई चला जाए उठा के। ठीक है। जौन संडासिए बनवाए, थोड़ा अंग्रेजी अंग्रेजी वाला उ लगा दे। अंग्रेजी सीट, हाँ। प्रधान जी, अंग्रेजी सीट। अरे सब हो जाए, बजट आवे देबा, बजट ना नेबे। ठीक बे, का हमसे रिपोर्ट लगा देबे बला के, थोड़ा जाना। VIP उ रहे, हाँ, ठीक रहे। हो जाए। अरे जा बा राजू, कब ओनहन करबा? ठीक है प्रधान जी। जा। चला, जा, जा। जय राम। चला, जय राम, जा। और आदमी हम तो ही ना है। ठीक है, ठीक है। एक घंटा। आवा। आओ भैया, ए, आवा, केकर नंबर आबू? पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं ना, इतना टाइम ना वेस्ट करते हैं, टाइम फालतू। बैठे, बैठे, बैठे। हाँ। कुर्सी साफ करा। बैठे, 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 बैठे। बैठे। लाओ दा। बतावा आप। वो हम लिखे। देख बतावा, पढ़ के। प्रधान जी, ये इनका बाटे ये कॉलोनी। हाँ। और ओकरे बाद नलका बाथरूम बा, और छेड़ी भैंसी के लिखे हैं जाना। और? छेड़ी भैंसी के बनावे का बेड बा है। अलमारी बा है। बियाहवा में ना लेके आए रहू का? ना मिले रे, बहुत गरीब है, का करी? देखा। नलका, हाँ। कॉलोनी, दुआरे तक तोरे रोड, नहौनी, बेड, अलमारी, तोका सब मिल जाए, ठीक? मान ला सारा तोहार हम काम करा दे, मन हमार का फायदा बा? प्रधान जी। कुछ देबू अबू? का दे? अरे माई हो, कैसे धक्का मारा था हो? का दे? का मांगा था तू? किस दे के बात कर? अरे नंबर संबर दे देबू तबे तो तोहार समस्या समाधान होए। नंबर दे? तो कैसे बात करब, कैसे कौनो बात होए तो? चलो ठीक बा, नंबर दे। हाँ, नंबर दे दू इनका, हमारा असिस्टेंट है। हाँ, ठीक। नंबर लिख लिया हो? हाँ। हाँ। दा। तोका देई? अब कहेन ना प्रधान जी, कहेन। प्रधान कहेन ना, प्रधान के दे, तोका का दे? अरे तो हम ही लेखा जोखा करी, प्रधान मोबाइल अरे ना नहीं, चलाउते। इनका दे दू ना। अच्छा ठीक बा, ठीक बा, हमें नहीं पता रहा प्रधान इनका दे दू। नंबर। कहो प्रधान जी। नंबरो का ओकर देबो, हमका देवाई दे। अरे तो 10 जने नंबर लेबो, हमरे लगे नंबर रहे ना, कौनो बातचीत होए। ठीक प्रधान जी। और तोरे पति बाहर बाटे ना? हाँ। अरे चश्मो दे रे। हाँ, ला प्रधान जी। चोनियार बा, देखात ना हमरे। ला, ले, ले। प्रधान जी मांग लिया। लगा ले चश्मा ससुरे, बन जाही नेता। और स्विमिंग पूल सोचे रहे प्रधान बनवावे। हाँ, तो ओका लगा दे स्विमिंग पूल में पाउड़ू। हाँ। हाँ, पाउड़ू। देखी थे हम। चलिए हैं। शहर में सब नहात वहात है ना, हमारा मन कहत है नहाए की। न बन पाया प्रधान। अरे बन जाए, का साय आए के हो, तो नंबर दे देबू ना? हाँ, ठीक। हाँ, तो हो जाए काम। बड़ी सुदगल लागत हो। का मारत हो? क्यों देखस ना हो? नहीं, क्यों देखत ना है प्रधान जी। का मारत हो? हमार बेइज्जती करबो का? तोर पति नाहीं है ना? हाँ, पति नाहीं है तो एकर माने लखबा हमें तकबा। तोहार काम हो जाए, पकड़ा। पति नाहीं ना कर। मतलब हो जाए काम। बस अपन काम हो जाए एकदम। अपनों से हो जाए। का बोलत है प्रधान? कुछ ना है, तोहार हो जाए काम, हुई बात करते ही। काम हो बतिया करता है ना? चल, ठीक। एक नंबर। बस काम हो जाए, जानता है? हाँ। नंबर दे, नंबर दे, मोबाइल दे। नंबर दे। लिख दे, नउवो सेव कर दो। नंबर दे। ठीक बा। नंबर सेव कर जल्दी। बस, बस, अपन काम हो जाए। कहो प्रधान जी, हमारे देवा दे नंबर बा। रख, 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 मोबाइल रख। जब एक जने के देहे हैं तब का 10 जने लेबा? रख। प्रधान जी, सब नंबर वही मांगता है, बस, काहे के? अपन काम भैया का पति बा ना जानता, बहरे बा। मतलब हो जाए जुगाड़ बना। रोज अपन धीरे से बतिया, धीरे धीरे पटाए लेब। तो मतलब बनवा देबा? बस सब कुछ इनकर हम बनवा देब। मनई कम तोहार तो एकदम बतावे के बात करता है, बनावे के बात करता है? मतलब तोहार बनवा देब सब कुछ, तू निश्चिंत रहा। टोटल तोहार पूरी कॉलोनी सॉलोनी सब बन जाए। तू हिरासा ना। ठीक है। हाँ, लेकिन बहुत निक लागत हो, एक नंबर। बस, बस, अपन काम हो जाए, बस अपन काम हो जाए, एक नंबर। ये सुथरा ना प्रधान। अपन काम हो जाए। पगला गए हैं देख के तो हैं। चल एकदम। आई है। प्रधान जी ऊपर है एकदम, बस, बस, बस। सातवें आसमान पर। एक पति बाटन ना जान, अपन काम हो जाए। ये कैसे इनकर का प्रधान के? एक नंबर जान ला कि तोहार सारा काम हम करा देब, टोटल कुछ ना बचे। तोहार नलका, नहौनी, रोड तोरे दुआरे तक एकदम पक्का आरसीसी, तोरे यहाँ लगवा देब उ सोलर लाइट। हाँ। दुआरे सोलर लाइट और अंगना में स्विमिंग पूल, और ओकरे बाद का होत है, बढ़िया से रोड के आरी आरी स्ट्रीट लाइट और बीच में फूल, एकदम जान ला कि एकदम जान ला क्लियर। हम तो बस वही सोचत है कि रानी की नहीं तब रही। एकदम रानी, तू रानी, हम राजा। बस का मारत हो? ऐसे बोल जात है। हमार पति नहीं आए थे, केरे मतलब, जौने मने में आए थे। अरे, तो तोरे लिए इतना हम करते, तो ना कह सकतू? अबे, हल्के में लेता हूँ, तो कम ओथस ले चलब, का होथे, फ्लाइट से। चाँद पे। चाँद पर ना, इनका पूरा ले चलब, हम दिल्ली उल्ली में पार्क और घुमाउब। हाँ। हिरासा ना तू। घुमाउब? बस, बस। और का? अपन काम हो जाए, बस, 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 अब बस, हम बहुत खुश हैं। ज्यादा कुछ हम बहुत खुश हैं। पगला गए का? बस, बस, बस। नंबरवा जवन दे एक नंबर, एक नंबर, बस अपन काम हो जाए। देखे जानता हूँ। ये तो छोड़ा। नंबर ले आना तू, हाँ, नंबर ले आना। हम लिखे हैं, सेव के नाम सेव कर दे। बस, अब काम हो जाए अपन। अपन काम हो जाए। एक नंबर, बस, बस। अब जान ला एकदम। आज पार्टी, आज पार्टी होए। पार्टी? हाँ, बस, आज एकदम बम्बोरा पार्टी। एकदम बम्बोरा पार्टी होए। प्रधान जी, अब जाए प्रधान। प्रधान जी, ओथा मंगा दे भट्टा ये। हाँ, भट्ठा पर से दारू, एक गैलन। एक गैलन। और बकरा। बकरा। बकरा बड़का। बड़का बकरा। लाओ सारे जलसा। जलसा एकदम। कराओ एकदम मस्त। अच्छा, हमारे घर बनाई। तू एकदम हमार जान ला दिल खुश कर दो। अच्छा, कहते प्रधान, हमारे सब कुछ तोहार, टोटल तोहार काम करा देब हम। पगलाई गया का? कुछ ना बचे, बस, बस, तोहार हम कुल कर, कुल करा देता। नहीं, तू बैठे, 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 बैठे। कहाँ जाता हूँ? तू का सारा, तोहार हम सारा काम करा देब, बस। हाँ, हमारा काम करा टोटल। और कुछ? चाय मंगाई? नहीं। कॉफी पीबू? चाय नहीं प्रधान। तब? कुछ ना। होटल से खाना ऑर्डर करी? नहीं। बताओ, बिरयानी, बिरयानी, चिकन बिरयानी। बिरयानी खाबू? बिरयानी? इतना हमें खुश जिन करा। बस, तू जवन कहबू तवन, तोरे लिए जान हाजिर बा एकदम। अरे, हमार भतरा सुने ना, तो का मुँह कुछ ना, तू एकदम दिल खुश कर दू हमार। अगर तू चाहबू तो कुछ ना होए, तू चाहबू ना तोरे भतरा उतरा हम अंदर करवा देब, बस। अंदर करा देबा? मतलब, अगर तू चाहबू ना तो कुछ ना कर पाए तोहर भतरा। ठीक? चलो, ठीक। हाँ, एकदम क्लियर। तोहर सारा हम काम टोटल ओके करा देब। हाँ, एक नंबर। बस, तू जान ला एकदम एक नंबर। उधर गया मुँह ना कहीं बैठे। इधर। हाँ। और? नहीं। और कुछ? जाई? कैसे जाबू? पैदल? हम पैदल चली जाबे। अरे तो गोड़े में कांटा साड़ा धस जाए, कांटा ओटा, तो कम गाड़ी भेजवा दे। इतना चप्पल ना गोड़े में। चप्पल है? चप्पल। तुरंत एक चप्पल। बेसाई देब नया। हाँ, तुरंत चप्पल। जाई चप्पल। सथवा पर पहुँचाई दे, उसे नया बेसाई दे। तो कम बाटा के सैंडल दिवा देब, ठीक? बाटा के सैंडल? हाँ, एक नंबर। अरे वाह। बस। चला ठीक। हाँ, सैंडल। और कुछ? साड़ी वाड़ी? तू मोटू रहा छोड़। साड़ी वाड़ी कुछ और? साड़ी? साड़ी भाड़ी जवन चाहे तोका तवन। नंबर के तब तो ले हम। चला ठीक, फोन के बताओ ना। जवन कहबो ना तुरंत हम हाजिर कर देब। चला हाँ? ठीक, ठीक। बस एक नंबर। अरे बस सही से बैठ, पगला जिन एकदम ऐसे। बस जवन कहबो। हाँ। पगला, तू जान ले, कितने नंबर तो ले हम। तोका जवन चीज कहे तुरंत देख दो, हमार दुई थे असिस्टेंट हैं। तोरे घरे तुरंत पहुँचे ही दहाड़त के। अगर तोरे आरी बगल के लड़ाई उड़ाई हो बताऊ, हड़कवा देब, देखत हऊ। प्रधान जी, हम बाटी ने, लाइटो लाइट। अच्छा, ठोक देब जाओ। हाँ। हमार बंगला बनवाई देबो, वो दुई ठे आरिये बगल के जैसे वॉचमैन कर। क्या इन्हें देखत हऊ? हमसे खुद ही रहब दिन रात। अगर देखत हऊ का? हाँ। एकरे 20 हाथी के बल है। बनसुकरा डेली खाती। देख पहले का देखत हऊ? प्रधान जी, चोनियरवा। हाँ, चोनियारो खाती। चोनियार? चोनियार बनसुकरा का हल्के में लेत हऊ तू? अरे मारे बाप। लेकिन तू जौन हम कहे बात ध्यान देहो। नंबर ना केहू बताओ ना नंबर। सिर्फ नंबर तोहार हमरे लगे रहे बस। ठीक बा ना बताओ। हाँ। लेकिन हमारा अगर पति पता पड़ी ही तब? पति के मारा गोली। ससुर के। हम सही के था बिना बाटी है। तभी तो हम सही। घर तू कहबू तोरे अंगना में स्विमिंग पूल बनवाओ, कहबू छत के ऊपर बनवा देब। छत के ऊपर? हाँ, गर्मी में हम नहाऊ एकदम। बहुत सही रही। बस, बस। जान बस अब जाई प्रधान। तू तो जाबू? दिल खुश कर दी हमार बात। का जाबू सोचत ही? सपना पूरा कर दिए प्रधान, हमारे भैंसी के और छेड़ी के। का जाबू, समय पता नहीं चलता, हम सोचे थे तू ही हमसे बतियात रहा ऐसे। एकदम जान लग दिल। इतना जिन। का मारा था वो प्रधान के ना, देख तो दुई बॉडीगार्ड ले है। प्रधान के केहू काऊ के थे टच ना कर पावत। गौवा देशवा लेकिन तू मार के हमार बेइज्जती करता हूँ। अच्छा ना मार। जाइए अब। का जाबू, बैठी रहते हो तो हमका अच्छा लगत है। कहो प्रधान जी। और मनई के देखे के बना। कहा थे प्रधान जी, आज के रोक लेता रति भी दे। का रोक ले, रोकब ओकब ना। चला ठीक, तब जाबू। हाँ, जाई। जाई, छोड़े आई। नंबर तो दी रही, अब जौन हाँ, फोन करब, हाँ, हम फोन करब। रात में हम फोन करब, हाँ। रात में जब हम खाली होब ना, हाँ, हाँ। जब हम रात में खाली होब, फोन करब तब 12 बजे, हाँ। लेकिन बिचवा में जंगल परत, हमरे से पहुँचवा बा, हमारी बॉडीगार्ड बा। ई दमदार, दमदार है। शेरा, शेरा। ई जाए, जा, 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 जा। छोड़े आवत जा, है। जा, जा। कहो प्रधान, हम न जाए? जा, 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 जा। प्रधान बाबू जाए? जा, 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 एक नंबर। हम जाए प्रधान? अरे सरवा, बाय, बाय, बाय। अरे सारे, तई सारे। प्रधान जी न जाबे। तई, छोड़, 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 छोड़। ससुर आया पार्क में घूमई। जा, जा छोड़ के आओ। प्रधान जी कहता गोली मार देती छोड़ सारे के। बस, अब हमार काम हो जाए। मतलब अपन सब व्यवस्था होई पूरा? बस, बस, एकदम क्लियर। जान लगा अब ना, अबे तक हम जान ला पटाए नहीं पाए रहे। पहली प्रधान जी हाँ, अब जान ला एकदम, जान ला दिन रात बतिया, हमार काम एकदम क्लियर बा। प्रधान देखे देखे नाचत कूद का बन बेटे। बस। अरे, का? कुछ पाए? का पाए? अरे, पैसे पाए? नहीं प्रधान जी। तब का, तब का, तब का मगन भाई? खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। बताओ, का बात है? अरे सरवा तई ना, बरधवा, बैठ। खड़ा हो, खड़ा हो। ससुर कौनो चाहे पीछे से चाप दे। सारे भाई एकदम देख। छोड़ दे, छोड़ दे प्रधान जी। छोड़ दिया ना? एकदम कौनो खरोच तो ना आए? बिल्कुल, एकदम डन बने? कुछ ना, एकदम, एकदम देखत है, छोड़ के आए। नंबर ले है ना तई? नंबर दे मोबाइल, मोबाइल दे, मोबाइल दे। मोबाइल बा, ला। तई इतना याद के है? ना। केहू बताया ना? मोबाइल खोलबे नहीं के है। नहीं, बस केहू बताया ना? बस, बस, हमार काम हो जाए अब। एकदम डन बा, क्लियर। तोनन के ओकरे घरे भेजब हम। हाँ। तोनन जाए व्यवस्था देख का एकदम। हमसे खुद ही। बिस्तर उस्तर लगवा के आए एकदम टाइट। घरा? ओकरे बाद हम अब रात के फोन लगा के पहुँचब। चला ठीक वहीं खा पिए, हाँ? हमसे चला जाबे। आज से। हाँ। ठीक, डन। कहो प्रधान जी, एकरे गलवा में का लाग बाटे? का रे? का लाग बा? कुछ ना है। का भाई? पूछो का? यार, तो लोग गिरे उरे का? नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। नहीं, कुछ ना है। बस। हाँ? डन है? कुछ लागत बाटे, देखे ना, ना। तई, तई सारे पगला सरवक। बाहर मुकर, बाहर करो। देख चार गोर। कौनो अगर मारन हमरे सुरक्षा कुछ भा ना, बताई जौन पलाह खाए के आए, फ्री के। प्रधान जी, अगर गोली आए, जान ले पहले अपने लागे। का अपने लागे ससुर, साढ़े से भा मुफ्त के रोटी तोड़ा था डेली। हिसाब से खा कर थोड़ा। तो कहाँ ज्यादा खाबे करे थे? ज्यादा खाबे करे थे। चला, लाओ दा, होई कि ना व्यवस्था पूरी? हाँ। लाओ दा, टोटल। ला पर्ची है। कितना आए बे जनता दरबार में? ए, देखता ना है, सब बटोर के लेके आई है, हैं? एका समखिया तोका देख चाही। समखिया बा जल्दी। आज ज्यादा है, अभी बटवा जो नटवा आया लास्ट में बटलवा। अरे, वो तो ओकरे पता नहीं कितना समस्या बाढ़ी बे। जानबा ना, दू दू मेहर रखे हुए। लामा सारे चाहे जितना लामा, एको काम ना करब केहू के। लामा सारे पर्चा लामा चाहे जवन। ला। चाहे 20 ठे लामा चाहे 30 ठे। देखा, ई जवन है ना, हाँ, हाँ। सारे का सीधा कहाँ? पीछे वाले गड्ढा में। फेंक दे ने? हाँ। ओकरा बाद ई मेहरुआ वाला है ना? हाँ, हाँ। बस, ओकर टोटल, ओकर टोटल काम करावे के है। एकदम बढ़िया से। ओकर सब डाल दे। और एक का होथे जानता है? हाँ। पकड़ा, एक तू, एक तू। एक का होथे, इंस्टाग्राम पर तू डलबा। जी प्रधान जी। और फेसबुक पे तू। हाँ, हाँ। वैसे कई के फोटो खिंचवा लेता ही। का होथे, प्रधान जी ने अपने आवास पर जनता दरबार में लोगों की समस्याओं का सुना। समस्याओं का निवारण किया है। निवारण किया। हाँ। ठीक है प्रधान जी। हाँ। और तू कहाँ डलबा? इंस्टाग्राम पे। इंस्टाग्राम पे। फेसबुक पे बैल हा, बस खाए लेबा, बस 2.5 किलो ढकरबा खाए के। एक काम ढंग से ना कर पाता है। अपन काम पर ध्यान दे, उल्टा काम ना आए। इंस्टाग्राम। फेसबुक पे हम डालब। हाँ। तू इंस्टाग्राम पे। हाँ। माहौल बनावे बाटे है, जल्दी विधायकी लड़िहे प्रधान जी। ठीक है। और ओकरे बाद जब हम जान लेंगे समार भा ना, हम ओकरे बाद अबकी बार लड़ब ब्लॉक प्रमुखी, ओकरे बाद विधायकी, और जो हम विधायक भए ना, ओकरे बाद प्रधान उरधान तू सब। जिला पंचायत पंचायत। हाँ। जिला पंचायत और जिला पंचायत प्रधान तू सब ठहरबा। एकदम मर्रा बोर जान लगे, एकदम मुहमा बोले हैं। पूरा जलवा रहे अपन सब क्षेत्र में। तो और का प्रधान जी, चलिए तब दहजो लिखावे के, चल लिखा दे। दहजो लिखाए आवा और का। चलिए दहजो लिखाए दे, जानता है अपने क्षेत्र में अपन वोट बना रहे। हाँ। यही कुल नाते अपन ज्यादा थोड़े लिखाई थे, 51 रुपये लिखाई दे थे। चला हो, आवा है। चला, और हर बार लेखा आगे। हाँ, हाँ, प्रधान जी। तो सिर्फ प्रधान हम इतना ही है। नहीं, प्रधान जी आप है। तब किस पीछे? बगल बगल होई के। चला, चला। देखत की। ठीक? चला, चला प्रधान जी। हाँ। चला, चली का हुए थे? लिखा दे, दे जा।